अबहियो तुहें हमरे ऊपर भरोसा नाई है? नाही पिंकी कम्मा, अइसन बात नाई है, भरोसा तो बहुत है तोहरे ऊपर, लेकिन हमार जीव धुकुर धुकुर करत है। हम्मे तो लागत है अब विश्वास नाई रहि गवा तुहें। विश्वास तो है पिंकी की मम्मी, लेकिन पता नहीं काहे मेरी चौंक ले रही है। अरे एक्कै दुइ साल के तो बात है, ओकरे बाद जैसे एसडीएम बने हरहराई का पैसा आवे लागी। देखो पिंकी के मम्मी, जुग जमाना बहुते खराब है और हुआँ एक से एक बिगड़ायल लड़के होत हैं। पिंकी के पापा, तुहें हमरे ऊपर भरोसा नाई रहि गया है। तुम नहीं चाहते हो कि मैं पढ़ लिख कर आगे बढ़ूं। हाँ, बात आगे बढ़ने की है, कहीं ज्यादा आगे न बढ़ जाओ। तुमसे अच्छा तो नरदहवा है, अपनी मेहरिया को पढ़ा रहा है। देखो पिंकी कम्मा, वतने गोड़ फैलाओ जितना बड़ा चादर हुए, नाई तो फाटिन जाए क है। कवन चीज? किस्मत और चादर दूनो। अगर हम पढ़ाई नहीं सकत हो तो हम जाइत है पिंकी का लइके अपने नैहरे। अब फलानी तोहरे हियाँ कब्बो जिंदगी में झांके नहीं अइहैं। अगर तुम हमें छोड़ के चली गई तो मेरा जीना धिक्कार है। मैं तुम्हें पढ़ाऊंगा चाहे मेरा बिगहा बिक जाए। पिंकी के मम्मी, तू जतना पढ़बू वतना हम पढ़ाइब, चाहे हमार सब खेत बारी बिक जाई। बस खुश हयू? जैसे नरदहवा के पास लहसुन गाड़ने का खेत नहीं बचा है, चाहे वैसे मैं भी हो जाऊं। लेकिन पिंकी के मम्मी, का न काहे जीव हमार धुकुर धुकुर करत है। अरे पिंकी के पापा, तुम्हें हमरे ऊपर भरोसा नाई है? है, लेकिन फिर भी का न काहे धुकुर धुकुर कर रहा है। पिंकी के पापा, कहो तो हनुमान जी घत सिनवा फाड़ के देखाई दी तुम्हें। अरे नाही नाही, एकर कौनो जरूरत नाई है, हम्में भरोसा है तोहरे ऊपर। ठीक है, हम तुरंते लाइत है। हे, बहुत समझदार ही पिंकी के मम्मी, कैसे जानिस कि हमार चाय पिए के मन कहत है? अरे, ई का हो पिंकी के मम्मी, हम तो कही चाय लावे गई है। ऐसन है पिंकी के पापा, अब तू चाय वाय बनाई के पी लिहो और लड़कन का ख्याल राखेउ, देखेउ उन्हें। अरे पिंकी के मम्मी, लेकिन बिहान चली जातिउ। अरे तो आज काल में कहूँ कुछ बाटा है? काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल मा परलय होइगी, बहुर करइहो कब? वस नाई, यस है, आज करे सो काल कर, काल करे सो परसों, इतनी जल्दी क्या है जब जीना है बरसों। इहे बतिया नाई मानत हो तो का न काहे गुस्सा लागत है। हम तोहरे प्यार में लुट गयन, बर्बाद होई गयन, बदनाम होई गयन। तो हम ही कवन डॉक्टर इंजीनियर बन गयन है? अबहीं साफ साफ बताई दे, हम्मे पढ़ावे को तो पढ़ाओ, नहीं हम छोड़ छाड़ चली जाब तुहें। तू छोड़ के चलिन जाबू, तू आपन घर छोड़ी, तुहें ससुरार मिला, तू आपन भाई छोड़ी, ओकरे जगह पे तुहें दियवर मिला, तू आपन बहिन छोड़ी, ओकरे जगह पे तुहें ननद मिली, तू माँ बाप छोड़ी, ओकरे जगह पे तुहें सास ससुर मिले। और हम मिलन है फ्री में हियाँ, तो फ्री में मिला चीज के केतना कदर रखबू? तब्बे तो तू रात में जब सोवा रहेउ तो सपना में हम्मे गरियावत रहेउ और हमरे महतारी बाप का गरियावत रहेउ। ई तोहार भरम है कि हम नींद में रहन, सोवा रहन। हेलमेट और पत्नी दूनो का यक्का ही काम है, सिर पर बैठाए के रखबो तो जान सुरक्षित रही। चलो तुहें यही लागे छोड़ आई, तू लबलबान हियो। देखो कायदे में बोलो, जाने रहेउ। सुनो पिंकी के मम्मी, जाते हियो ना तो दम लगाई के बल भर पढ़ियो। पैसा के टेंशन तो तू बिल्कुल ना लिहू, चाहे खेत बारी हमार सब बिक जाई, लहसुन गाड़े के जगह ही नाई बचे, हम्मे मंजूर है। लेकिन जात हियो पढ़े तो नाव रोशन कई दिहू हमार। यका खरती तो तू एकदम बिल्कुल टेंशनवे न लियो, यह मेर नाव रोशन करब ना कि बच्चा बच्चा जनिहैं। सारे कौनो आए नहीं, हम तो कही थे चलो लौट चलो पिंकी के मम्मी, आज ससुरे कुल अटउआ वाले हड़ताल पे हैं लागत है। अरे अबहीं एक्कै डेढ़ घंटा तो भय आए, अरे थोरे और अगोर लियो 4-6 घंटा। रोक ले रे। का हुआ हो? यही का स्टेशन तक छोड़ दिहे और लौट के आए, पैसा ले लिहे हमसे। अच्छा ठीक है साहब। जाओ पिंकी के मम्मी, पहुँचते फोन किहियो। ठीक है पिंकी के पापा, सबके ख्याल राखेउ, हमार टेंशन ना लिहो तू। लाओ हाल चाल ले ली पिंकी के मम्मी, पहुँच गए होई। टुर, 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 टुर। हेलो, हाँ पिंकी के mummy. Dial is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। इसीलिए मैं नहीं भेज रहा था, जीव मेरा धुकुर धुकुर कर रहा था, पता नहीं काहे फोन काट दे रही है। पहुँचते क्लासे करे लागी का? चलो एक बार फिर से ट्राई करता हूँ। You have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। का हो गजोधर भैया? अरे ठीक है, ठीक है, आओ सुखे भैया। का बात है भैया, बड़े चिंता में देखाए परत हो? भैया, चिंता फिकिर के कौनो बात नाई है, रुपया पैसा कमी तो हइये नाई है, एका जनते हो, लेकिन मौके पर है नाई। तो एक काम करबे, उत्तर वाला जौन पलटवा है 12 बिगहवा वाला, उ वाला हम गिरवी धरबे, तो केहू मिली ग्राहक तो बतायो। अरे गजोधर भइया, हमरे जियत तू टेंशन ना लिहो। हाँ, कहाँ जाबो मनई हियर? ई बताओ, कै हजार पा गिरव धरबो? अब 50,000 तो मिलबे करे। ठीक है, ई जान लियो, सुखे का जबान है, और केहू से ना बातचीत किहौ। सुअवत मा जबान दइ दिया सुखे ना, हाँ, तो जान लियो कि उ ब्रह्मक बाण है। ठीक है, जाइत है, पैसा लइके आइत है। बनई दियो एसडीएम, ये लोग के तो हम खलरा निकोल लेब। आपन खेतवा तो लेबे करब, यनहू सबके जोत लेब। भइया लोग, ई वीडियो सिर्फ और सिर्फ आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है। एकर वास्तविकता से कौनो तात्पर्य नाई है। आप लोग का वीडियो कैसस लागत है, कमेंट कइके जरूर बताया करा जाए। लाइक और शेयर करब तो बिल्कुल ना भूला जाई। और जे वीडियो पहली बार देखत हुओ, वो चैनल गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लिया जाओ।